भैंस दूसरे क हौ, जमीन तोहार है। हाँ। मतलब सरवा चूतिया सही हो। भैंस जेकर है, उ नाई, ओसे नाई मार करे जात है, तू सब अपने मार करे हो, आय? ओसी मार के का करब, दूध दूह लेत ही ओकर बस। गजब, तू सब टैलेंटेड हो। मतलब भैंस उ यहीं बांध के जात है, दूध तू सब दूहत है। हाँ। अरे तो जमीनी वाला ना, जमीन लागे पागल लगे दुनिया में आई के। अरे छोटा, अरे छोटा। हटा, हम मारा बने। तू छोड़ा पहले, अभी छोड़ा। अरे रहे तो बाबू। तोके कहा थी रवि, तू छोड़, जौने डंगरा सुबह से बौरा है, आज इनके बरो कुल निकाले, छोड़ा तू। हटा, छोड़ा तू, हमें बताए थे उनका मोटका भैंसिया के हमें डंगरा कहीं ना खाए के मोटाए गए हैं, जौन ना बुढ़ऊ कमाई कुल खेतवा बेच खाए चाहते हैं, तू छोड़ा हमें। अरे भौजी रुका रहा, तोहर तक बतियो समझ में आवे चाहे, का बतिया हो गए? तू पहले छोड़ा, आज जौन सुबह से बौरा में एक हम पूरा समझाए, छोड़ा पहले तू। कुल बुढ़वा छोड़ा यार, अभी अकेले खाए चाहत हन, खेत बेच दीन ना, कुल अकेले खाए ले गइन, हमें दही ना का। अबे अरे यार, तो बतिया का पहले छोड़ा, गोली छोड़ा, तू सब कवन बात हो गए? बात यही है कि सुबेरे से बौरान बा, खेत बेचाए गे, खेत बेचाए गे। अच्छा, तो खेत बेचाए गे बा, हम तोके कहे है जौन खेत खरीदे ओके मनई लियाए का बा, तू कहा है दोपहरे से संझा तक मनई आई है। अब भाई मनई अइबे ना एके खरीदे बिदा, ओकरे दिमाग में का हो कि खेत बेचाई, खेत बेचाई, एकर एकदम दिमाग खराब हो गया। सोचा तू बहकाए दी का, हम चूतिया ना है, हम पढ़े है दिल्ली मुंबई ऑर्केस्ट्रा। हाँ, तू मुंबई दिल्ली में ऑर्केस्ट्रा करे हो ना, तबे आज यहाँ नौटंकी फाने हो। का? का हो भौजी, तू मुंबई दिल्ली में ऑर्केस्ट्रा करत रहू है? ऑर्केस्ट्रा ना रे, ऑस्ट्रेलिया के पढ़ाई करत रहू, त गलती से निकल गया मुंह से। अच्छा। और एक बात बताओ, ई कुल का करत रहो? जौन जमीनिया वाली बात हो ना, तोहार जमीन उमीन बेचान उचान ना हो। हम कब्बे से समझावत ही, जमीन बेचान ना है ना, जमीन खरीदे वाला एक मिलक बोलाए हैं ने, उ आवे कहे रहा संझा से, दोपहरे से संझा तक आई, तू फोन लगावा, देखा आवा तक ना। हाँ, उहे बतिया त हम बतावत है, आज तोहार सब कुछ जमीन बेचा जाए। फोन लगा, देखा आवा तक ना। हाँ, लगावा। आधा आधा पैसा चाहे। हाँ, तो आधा पूरा ही पैसा मिले। हेलो, हाँ, कहाँ पहुँचा है? अरे, हम बोलत ही जौन जमीनिया खरीदे आवत है, उ मतलब हमरे जमीनिया खरीदे आवत है। आप कौन बोल रहे हैं, पहले हमको ये बताइए। अच्छा, हाँ, रवि, हाँ, वो आए थे, हम वहीं पर आ रहे हैं, उनसे बात कराइए ना, आप क्यों बोल रहे हैं? अच्छा, आप ही जमीन खरीदना है? अरे बस, आप ही के यहाँ आ रहे थे, रखिए फोन, हम गाड़ी चला रहे, आ रहे, आप ही के यहाँ आ रहे हैं। हाँ, ठीक, ठीक, हाँ, रखिए। हला, ला, आवत हन, 10 मिनट लागे। हाँ, चला, हमहू चलबे साथ में। अरे, तू शांत ही रह, तू तो हूँ चलबू। चला हो, बैठा, बैठा। अभी ना कहा तो जाए, कुछ काम कर ले तब। कौन काम कर ले? हम साथे साथे रहब। का करबा, जमीनिया ना हो खबो ने। पैसा ले ले तब जाओ। तोहरे तो विश्वास ही ना बाटे। हाँ, तो काहे से जमीनिया आधा काट के निक कगरिया देब ना, तब ई भौजी, एक्के बात हो गए, जल्दी बांट के हटाई दे, नाहीं तो रोज लाठी चले। अरे है यार, हाँ, अगर आजे पीछा तो ए, आइत गए। का यार, भैया। तोहार यार गजब यहाँ बोलाया, आवे चाहे तोहे यार, वहीं हम यार हर पूछत किया है, कहाँ जमीन है, बैठे के समय ना है भैया, एकदम हमें और जगह जाके जल्दी बताओ, जमीन कहाँ है, कहाँ पर? अरे, जमीनिया था चला बताओ, क्या बात, अच्छा, अच्छा। ई कहत रहे जमीनिया ले सकबा ना? अरे का बात कर, केथा बिना हम आए हैं, जमीनिया ले बिना आए हैं, बिगहन लिखाए ले। पैसे से ले हा ना? पहले जमीनिया देखा, पैसा कुल है, हम चला, चला। आवा, सही है भाई, सही खरीद ले बना। अरे यार, खरीद ले, कैसन आवा, जा, जा। आवत है, आवत है, चला। सबेरे झगड़ा होता भैया। चला, चला। आवा, जा, आवा, जल्दी, जल्दी। कहाँ लिया चलता है, कहाँ है जमीनिया, हाँ? जमीनिया गमा, हम थोड़ा सा आगे आवा। क्या? आवा। चलो। ये देखा हो। का हो? यह जमीनिया। ई भैंस है ना खरीदे है भौजी, हमें जमीन चाही। यह इतना जमीन भैंसिया ना क्यों देता है? जितना दूरी भैया भैंसिया डोलत है ना, हाँ। उतना जमीनिया तोहे बेचे, खरीदे। उतना जमीनिया हो हमारे। खरीदे के उतना जमीनिया हो। उतना जमीनिया खरीदे। अरे यार, हम पागल है, तू तो पागल है यार। अरे, ज्यादा जमीन है, बहुत, इतनो कम नाहीं ने खा, देखा, यहाँ तक खाओ, जहाँ तक हम डोलत ही, तहाँ तक खाओ, देख ला। देखा दे भौजी डोल के। यहाँ तक खाओ, पूरा यहाँ तक। अरे यार, कतौ हम कॉमेडियन से पकड़ के थोड़ी ना है यार, तू तो हम कॉमेडी फाने है यहाँ यार, गजब यार इंसान है। कॉमेडी मेडी ना फाने, ये बेचा कि ये सबेरे से नहू मार करत है। अरे यार, लखनऊ से बोला ले, ये गजब यार इंसान है यार। ये बतिया हम तोसे पूछे ले सकबा ना, इतना तोहरे औकात ना जमीन लेबे तो का के जमीन खरीदे आइ गया? अरे तो हम ना सोच रहे भगवान कि तू हौदी इतना जमीन बेचबू जितने में हौदी धरे हऊ। आ तू आ हौदिये धरा इहाँ ले ना भाई होता। का भौजी गजब बोलत हऊ यार। तू एक मारा हम भैया के मैं तू आपन हौदी धरे हो भैया, हौदी धरे रहा, ई जमीन हमरे बस के ना हो, लखनऊ से बोलाए लेट गए यार, ये हौदी भरे के हम जमीन लेब, ये के के बेचब? भरे के ना, भैंस घूम जात हो, हौदी भर जमीन है तोके। गजब यार, चूतिया बनाए यार रवि यार, गजब यार। भैया एक मारा तोसे हम अगवा पूछ ले, तू खरीद लेबा कि ना है? गजब यार, फंसावत है यार। तोहे पहले दिमाग रहे चाहे यार, इतना जमीन हम लखनऊ से आइब और भैंस बांधे भरे जमीन दिखाइब यार, गजब है यार। एक एक हम बेचब, बताओ ये कौन फ्लैट और कौन खेत? तो भैंस इतना अच्छा खासा बांधे हऊ, एमा खियावा, ये भैंस रखे रहा, का करे बेचत हऊ? उहे बतिया था, हमार भैंसिया ना हो ना। जब वो वीडियो कॉल करके देखाइन तब तो कहा हमें पसंद बाटे। अरे भगवान, गजब कहा था, झूठा ही भौजी इल्जाम लगावत हऊ। वीडियो कॉलिंग कर हम बतिया ले यार, रवि समझावा, ये का है तोहार? मेहरारू है न? भौजी है ना। अरे यार, गजब भौजी, गजब यहाँ बोला, तू सब फंसावत है यार। मेन बात ई है ना कि जमीनिया हमार, लेकिन भैंसिया हमार ना हो। अब जमीन जब खाली रहत है ना, तो दूसर के लिया ले भैंस बांध देते। हे भैया। जमीन ना रहे, ना भैंस बन्हाए। हम तोहे काहे के बोलाए जानते हैं? एक खे जवन ये नहीं, और एक खे मोटकव। दुनो जने ही जमीनिये के विषय में आज गोजी चलत है। अरे, इज्जत खराब फंसाए का। इज्जत से ना बोली मोटकव। देखा, हमार हाथ जोड़त है तोहसे सब, सुना पहले। ई केकर जमीनिया है, तोहरे हो ना? हाँ। ये के है? वो हमार देवरान। दुनो जने। दुनो जने। दिमाग से हाफ है। हाँ, हाफ अपना है, कहत हम नहीं है। तू सब भैया झगड़ा जिन करत जा। अब देखा, अब आई है जमीन लेके जान, घर में बंद करके मारे का समझ लिया। और यहाँ गाँव हो, गाँव के बचाव आए ना। भौजी, इतना जबरदस्ती न चलत नाहीं। और रवि देखा न, बोला तू फंसावत है ना। इतना जबरदस्ती इनके खरीदे, खरीदे, प्यारा से खरीद ले। इनके के उहे जानत नाहीं ने। कहा था यार, प्याज खरीद ला, आखिर बंद होए, घरा कोनो फायदा होई? हाँ? रवि देखा ने, रंगदारी हमसे चले ने। अरे यार, इतने जमीनिया खरीद के हम का करब? इधर ही आई बा तू। ये रखे मड़ई डाली। तू चुप रह तू भाई। इधर ही आता ना। ये इतना जमीनिया अगर खरीद लेबा ना, रोज रोज की चाहे ना हम सरवा सुनत सुनत पाक जाए थे। तो भैया हम की चाही नहीं ले नहीं आई जाना, इतना अच्छा खासा भाई, रुका हम समझाते हैं। हटा तो। ए बाबू, यहाँ आवा, तू ही आवा, तू दुनो जन देवरान जेठान हो ना? हाँ। तो का करे आपस में झगड़ा करे हो? जब इतना जमीन है, इतना सारा बेच के करबू का तू सब? इन दूसर का भैंस लिया के बांध देत है रोज। आधा आधा पैसा, आधा आधा हमने ले लेबै। मतलब सारा यहाँ पागल खानदान है का? अच्छा ये बतावा, भैंस दूसरे खाओ, जमीन तोहार है। हाँ। हाँ। मतलब सारा चूतिया सही हो। भैंस जेकर है, उ ना, ओसे ना मार करे जात है, तू सब अपने मार करे हो, आय? ओसी मार के का करब, दूध दूह लेता ही ओकर बस। गजब, तू सब टैलेंटेड हो। मतलब भैंस उ यहीं बांध के जात है, दूध तू सब दूहत है। हाँ, अरे तो जमीनी वाला ना। ना देती तो जमीन भगवान लागे पागल के दुनिया में आई गए। ई कहत है ना, सुना हमार बात। खरीदे जात है? हाँ, एकदम खरीदब, खरीदब। अब दिमाग लगावे पड़े। ई कहत है भौजी ना, खरीदब। एक काम कर रवि, तू हमारे साथे चला, स्टाम्प पेपर वाले है, आई ने, साइन ये कटा करब, लिया ना है, भुला गए यार। ये नहीं सब सामने साइन इतना दूर जावे, स्टाम्प पेपर है नहीं? नहीं, हे बजरिए डरिए है ना, जौनी रमदियालगंज कहीं आए तोहरे। पैसा अच्छा दे दे, छोड़ा जाए, पैसा दे, हम सब चला साइन कर देबू। नहीं, जाना तू पहले साइन तब पैसा। चला लइके आवत है ना, चला एक काम करे, चला आवा। भौजी तोहार जमीन आवत है, खरीद ले तुरंत, तू सब टेंशन जिन ले, आवत है, उतनी चला। जल्दी है आया। हाँ, हाँ, हाँ। चलो, ये एक मिनट रुका। भैया हाथ जोड़त है, आज के बाद ना जमीन बिना बोलाए 10-15 बीघा रहा तब राजू भैंस बांधे भरे तो जमीन हमारी है, चूतिया है, यहाँ आई खरीदे, हाँ? भैया, उहे सबेरा में तोने फोन कई के कहे ने। अरे यार, तू चूतिया है का, तोहन ना समझ में आ, तो भैंस बांधे भरे के हम यहाँ का मड़ई डाल के रहा आई का? अरे यार, हम खरीदी तो बेची थे, एक आध बीघा, 4 बिस्सा रहा हो तो खरीदी, अब भैंस भरे के यार गजब फंसाई दिया लिया के। एक बिस्सा है, ओके खरीद लेता, झंझट छूट जाता। तू एक बिस्सा है? और का? राजू, इतनी भैंस बांधे भरे का एक गोंटियो सारा मना पड़े, शहर थोड़ी ना हुआ कि ओके लिखा है कि हम चल अब यहाँ गोंटी डाल देबे। हाँ, पान बना, पान के दुकान खोल देबे। मन चार ठे रूम बैठ जाए बढ़िया। तू भैया अपन चार ठे रूम बैठा, हमरे बस के ना हो, और आइंदा से बोलाए ना, कायदे से सोच समझ के बोलाया जा घरे। ए, सब पेपरवा। अरे जा।